चल यार। आवा दीदी। ओकर टंगवा छोड़, चल दीदी। हाँ, जा, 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 जा। जा। अरे ने, जा। जैसे तोरे बड़का भैया आ रहे हैं, उखाड़ ले है ना, तू मेरे दुनिया में उखाड़ ले है, जा। दीदी, तै चिंता जिन ले, तोका जीजा कैसे ना रखिहैं, बड़का भैया लिया यार ने, वो तो झगड़ालू आवे के, तै जनता ही है। अगर हम होए तो सब मतलब तोका ही जीजा लगे छोड़ जाए, आज हम बाटी, उहाँ दिन अगर पढ़ाई नहीं गओ तो बताई, चल तै जीजा कैसे ना रखिहैं, रखिहैं उनका जबरदस्ती रखे के पड़े। बड़का भैया आए रहन है वो दिना, कोर्ट कचहरी भई। अरे कोर्ट कचहरी पहले जाए भाड़ में, पहले प्यार से बात करा जाता, पहले चला उनको समझावा जाए। जबरदस्ती बियाह का रहा, तोहरो बात देख हाँ, लेते। चला। शोभनाथ भैया से ढेर दिन मिले भैया। चली आज ननियवरन चली, देखी देखी का हाल चाल बा उनकर शोभनाथ भैया के। चली तो बताई। या तो दिया, बेटा को किया, क्या, क्या किया? यार, हमरे हुसकी आवत, हम मेहररुआ के तो भगाई दी नहीं, नहीं, ओकर भैया यार, का कोर्ट कचहरी करब? एक है और बा ओकरे छोट, उ तो मान ला पढ़त लिखत कुछ सीधा स्वभाव का लागत था, लेकिन हमरे यार हुचकी आवत बा। मेहररुआ हमरे इतना सुध के बा। हमरे रहत हुआ यार, इतने मेहरारू जानता ठीक बा ना भाई, कौनो तरह हम भगावे पाए रहे। अब ये डराते ये दीदी, तू आवा। यार। आवा दीदी। क्या जीजा तो दीदी को भगा दिया? तू हमारे दीदी का समझ के तू भगाया है? No, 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 का समझ के तुम्हें लिया के आया है? तू अपने आप तीन मार खान समझता है? कैसे लिया के आया है का? कैसे ना रखबा? तू हमारे दीदी कैसे ना रखबा? एका जब कई दिन हम ना राखब, हुआँ कोर्ट कचेरी होए, तो वही होए, हम ओकरे पहले ना राखब, जौन उखाड़े खोए उखाड़। अरे जीजा, रख ला ना दीदी के, का भाव में कौन चीज नहीं है? जब एक दाएं कह दिन ई मारा था हमका। अरे दीदी मारबो? नहीं। ना मारिए दीदी। अबे का के नहीं। क्यों रे? तब कहीं ना, आवे दहिजरू के नाती, मारो तो सोझिया जब तब तक बस बोले जाना थी नहीं। तब मटक मटक चलत थी। ई केस हमरे भैया सोमनाथ हियाँ कचाहिन होत बा का? सोमनाथ भैया अकेला ही बैठा है, अब उनके आगे एक, अरे पपई रे। का लिया क्या है? हमरे रख। रखबा कैसे तू? रखबा कैसे तू? पौआ भरे क्या बोले जिन? जय राम भैया। अरे जय राम, और सुशील ठीक बा? हाँ, ठीक है बाटे भैया, देखा अरे। भाई, बहुत कचाहिन किस्म चीज है। बुआ उआ ठीक है? हाँ, सब भले बाटे ना अपन। कचाहिन का उहे जौन केसिया चलत ना आइने। अच्छा, अच्छा। तो बड़काऊ जने ले आए का रहन इनका? हाँ। अब इनका हम बताए दिन बड़काऊ जने के कोर्ट कचहरी देख ले। तो कहेन अरे जीजा, उनकर बात छोड़ो, कोर्ट कचहरी वैसे पकड़ाते रहते। पहले हमका बतावे दे। तू वही भाई रही ना, कोर्ट कचहरी देख ले। हाँ। हम ओकर चला कोर्ट कचहरी देख ले हैं। अच्छा। अबे यार, ई जवन है ने, मारत है यार, और दूसरी बात ना, जाए कैसे कैसे वहाँ मटकत रहे, हमू का तो हमका जमत कम है, ई भी तो हम राखत ना रहे। तो वह कोर्ट कचहरी अब करें तो काल एक दौड़ा आई है, यहाँ कोर्ट कचहरी जब हो तब हो, तब देख ले, ना तब वही जवन उखाड़े को उखाड़ ले जा सब। भैया, आप टेंशन जिन ला, आप बड़ा भाई हैं ना, आप हम इज्जत करता ही ना। हाँ यार। एक बात कहते हैं, आप सारी टेंशन ही खत्म कर देगी। आपो का, आपो का। बोला। देखा ही मैं ठीक ही था कहीं। कहता है भैया, तुम्हारी शादी करिए। ए! हमरा दीदी से ना तोर शकल पानी भी नहीं गे। अगर हमें दीदी के सामने अगर दिखबे ना, आज बाद आप उठा के लखा दिन बताए थे। चुप रहो भैया, चुप रहो। देवर है, देवर के यहाँ रहा। रसगुल्ला का फेल करत बा बड़का बड़का आम। भाई, तोरे ससुरारी में। दोनों ये मारा बताए तई। हमका तो बड़ा आनंद आवत बड़े ससुरारी में, लेकिन हमके रखबा नहीं करा। रखबा कैसे ना? हमार भैयवा राखे कहत बना। उनकर ए मारा भैया, जूता लाए। ए भैया, ये आवा। जानते हैं? देखा, बेइज्जती नहीं है, गाँव के बेइज्जती हो जाए, घरे के मामला घरे में निपट ले। अब आहे जाई जने आना, ताई जने लाल करब। अबे इनकर छोटेकवा भइयो कहत रहा उ राखे, सब जने हमरा दीदी रखबई करबे, सारे कनमोजा लाल कर देब तोहर से के। सारे न हमरे दीदी जना फ्री माल हो चुके हैं। अरे फ्री नाई माल कहा भाई भाभी। ये कहा, ठीक कहा था। कहा था भाभी। बस यार। भगवती गाड़ू सनकउबा ना, तब हम आज जूता लाए तोका। सारे, हमें दिल को नहीं लगबा नहीं, चप्पलो ला तो करबोजो लाल कर दे। चुप! कान का चिल्लात है? टेंशन जिन ला। हम बाटी भैया। ए भैया। हाँ, हाँ। कहत ही, कहाँ गएन बाबू और एकऊ भैया? अरे, वही जवन आए यहाँ बनवाए के ना, हाँ। वही केसिया जवन होत, लड़ावत ये है। अच्छा। इनके बड़काऊ जन ले आके आए रहन ना, अच्छा। तो ओहे में वो बाबू और वो छोटकवा भैया, दोनों जने गए, हाँ, वो पट्टी बेल्हा कराई। ये लड़ावत हैं? अरे, एक जने आ रहे न, जौन बड़ा है ना, ना उस बड़ा है नो। नैना में नैना कजरा मिलाइला हो, के रसगुल्ला के बीना। छोटकवा का समझा लेना, तो कब जूता ले। भाई, तो हमार दिमाग खराब होता है, तोहरे चलते जीजा इनका सबर करते ना, जब तक काट दे दे होय। जब तोका कहे, लिया के चला जा। हमार दीदी रहे थी रहे अब। जब कह दिन ना बिल्कुल, रहे। आपकी दीदी यहीं पर रहेंगी। हम हैं जिंदाबाद। अरे, हमरा दीदी का बोला? ए, चुप। ए, शांत रहा जीजा। छोट है, छोट की नहीं आई रहा है। बड़ा के इज्जत करे सीखा है, ए बड़ा है तोसी। अरे भैया, जाए दे की लिहाज करता ही नहीं, मारी भाई मुँह मरते नहीं करके। लेकिन देखिए, आप नाते लिहाज करता ही, एक असमल आप नाते और भाभी के नाते। देखा भगवती गाड़ी, देखा आँख मार के लगा। अरे दीदी का उम्र में है? हट। ए जीजा चुप रहो, तोर सर से पानी ऊपर होता है अब। अच्छा बता देते तोका, जब बता दिन केस भई दे, तबे फाइनल होई। अब मार दीदी, चल देते हैं अंदर खाना बना। कहाँ जाबे रे? हट, हट, भाग, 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 भाग। जब दीदी, केस फाइनल होए तब जा खाना बना। खाना न बने, लिया जा। न जाए दीदी। जल्दी। दीदी, हम ही दीदी ही रहे हमारा। फैशन साजा के भौजी, फैशन साजा के भौजी जात बारू हो। हाँ। जब से भैली माता रानी हमसे प्यार करत बाटू हो। कोर्ट कचहरी छोड़ा, नाता रिश्ता जोड़ा, छोटा भाई आपके जिंदाबाद बा। एक नटवा घटावा। भौजी तो ओसी निंग में उ सुरजय रहा है, ओसी ने कह दे। चले जाए ले। तोरे बबुआ कूदा रहे, गाड़ कूदा टांग उठाए। हाँ, वैसे हाँ। ले चला आए ले हैं। अब जितना कहते चला जा, जब केस फाइनल हो जीजा ही रहे हमार दीदी। जब कहा तही। जब कहा तही जीजा ही हमार दीदी रहे रहे। अबे कनवा के नीचे वो बजाए दे तो भाई सही हो जाए। चलिए, जब भाग गए। ना जाए। ए, तू ही रहबे? हाँ। हाँ? तब ठीक है, मंजूर है। भाभी, आओ, चलो। तोका जीजा आज बस का नहीं, नहीं तब तक दुनिया फाड़ के दे दे, बताए तई। ए बेटा चला जाना था, हम फाड़ के दे दे। पहले समझता कि लकड़ी धरे, वो फाड़ डरी। थोड़ा वो नहीं, भाभी सिरी मान करता ही। देखा, ये इतना बा, तू से चला जा, जब केस हमार तो आज फाइनल हो, हमार दीदी ना जाए जीजा, एक दान ना अब कई दिन लिया के जा, जा। चल छोटको, हमार बहुत बेइज्जती करा जा, जब शादी ना करबत जा, हम ना करबत जा। जीजा, तू एक बात ध्यान दे रहा, तू जीजा को कहला अगला ही नहीं है। अब घी में अंगूर टेढ़ करे पड़े। अब तू सोझे सोझे नहीं मानता, टेढ़े टेढ़े मनवा। अब मार भैया ना केस लड़ावत है, अब तो ओकर टंगवा छोड़। चल दीदी। हाँ, जा, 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 जा। जा। अरे ने, जा। जैसे तोरे बड़का भैया आ रहन, उखाड़ ले है ना, तू मिल दूँ, उखाड़ ले है, जा। ना राख, ना राख। हम तो कहा तेरे भाभी के रखे होता, नटवा भगा दी। बाकी ये तो माल धीरे धीरे हमसे लाइन आ गया। हाँ, लाइन आवे आई है तू। भैया रे, वीडियो अच्छा लागे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर किया है। ई सब हमसे खाली वीडियो बनाए थे कॉमेडी के लिए, ई केहू के ऊपर निर्भर ना है, ना केहू से रिलेशन हमसे बनाए, ना कौनो चीज की बुराई हमसे करते ही, खाली ये कॉमेडी के लिए बनावत है। हमारे दीदी कुछ बोला जे बताते ही। हाँ भैया, बोल, एकर बोल। पार्ट 3 बहुत ही जबरदस्त कॉमेडी। बाकी ये आप बोलिए भाभी श्री। भाई लोग, कॉमेडी अच्छा लगा तो सब्सक्राइब और घंटा तो जरूर, बेल आइकन घंटे को जरूर दबाएं। Bell icon. और सब्सक्राइब करें। ओके, thank you, धन्यवाद। तब तक की खातिर देखते रहिए कुक वुक कॉमेडी।